ए छोटका, ढकेलो ना का एक बात जान लिहो, समझ गए कि नाही? बड़ी आए हो, नसबंदी कराइ लो, नसबंदी कराइ लो। हियाँ देखी तो जेके दर्जन दर्जन लड़के हैं, ते नसबंदी करइबे नहीं कि हमरे चार लड़के भे, बस हम नसबंदी कराइ लेबे। बड़की आई है, हैं? मुँह बनावत हैं। तू खाए के दियो चाहे ना दियो, हमें कौनो फर्क नहीं, समझो? लेकिन हम नसबंदी ना कराए पइबे। के जानी कौन नस हमार पकड़ काट दिए डॉक्टर, तो हम का करबे? नसबंदी कराइ लियो, अबहीं से नहीं आई हैं। इनके बस के उ जानो ही इनके, चली नसबंदी करा ली, हाथ गोड़ काट के अपन हम बैठी, जौन है तौनो चला जाए हम लोग। No, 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 no. भैया, हाँ। हमार मेहरारू दिनों रात हमरे पीछे पड़ी ही, नसबंदी कराए लियो, नसबंदी कराए लियो, नसबंदी कराए लियो। अब हम कराए ली नसबंदी, हाँ। बस चल के हम ऐसे होके बैठी लूल लेंगे ना। ई सब ना कराओ रहो भैया, जान ना है तुम्हरे भैया। आज कराए लेबो नसबंदी, काल बाई चांस भी आज लड़के हैं, हाँ। काल ना रहे, तब का हुई बताओ? यह हमहू सोचित है कि समय यह मेर है, देखा कौनो तो लड़के वाले में पता नहीं, आज हम नसबंदी कराई ली, बेकार हो जाई, और काल लड़के वाले में तो हमरे कुछ होए हुआ जाए भैया, तब का करबे? ई सब ना कराओ रहो भैया, उन्हों को समझाई दियो, भाभी को यहाँ। मानते नहीं है यार, ओका कहते तू करा लियो, तू अपन नसबंदी करवा लियो, तो कहती हम काहे करा ली, हम ना करेंगे। अपना गुलछर्रा चले उड़ावे और हम नसबंदी करा के यहाँ बैठी हाथ गोड़ कटाए के। अच्छा। हमरे गाँव में एक दिन नसबंदी करवाई दीन ना। तोहरे गाँव में एक दिन नसबंदी कराई ना अपन? उनके मेहररुआ भैया कहिस, हाँ। करवाई लिहिन। अरे। अब भैया करवाई लिहिन। हाँ। कुछ रुपये मिला उनका। अच्छा। अब 2-4-10 दिन तो बहुत हँसी खुशी उनके मेहररुआ रही उनके साथे। हाँ। ओकरे बाद में यहाँ लइके जितना रुपया पैसा रहा, चीज बरन सब लइके फरार। ओहो। गायब होइ गए। अब वो नसबंदी बेचारे कराए बेकार होइ गए। कराए बेकार होइ गए, रिपोर्ट के लिखाइन। हाँ। मिलबो की उनके मेहरारू। हाँ। तो कही सब हम का करी? इन नामर्द इनके साथे के रही? उनके मेहररुआ रिपोर्ट की थाना में कही कि ये नामर्द हम इनके बुलावे न करे। हाँ, इनके ना रहबे। हाँ भैया, बड़ी चालाक रही हुई। तो बाबू हमहू ऐसे तो का करे बेचारो? अब मौके पर में हयू है। तो कई का सकत है बताओ? तो ई सब भैया ना कराओ रहो। यही के मारे हम कही थे कि हम ई कुल ना कराए नसबंदी आपन, और नसबंदी कराए को तो वो कराए दिए। अरे ओके, और तमाम उपाय ओके है भैया, सरकार कई चीज बनाई दी सी। हाँ। प्रोटेक्शन यूज करें। अपन सेफ्टी है नहीं? हाँ। नहीं तो हम कही तो है, लेकिन अब वो मनता नहीं, कहती चार ठे खाओ पियो, तू जरिए से नहीं जाओ, लंगड़ होके बैठो, चलो वहीं से कटाई लो कुल हम। हम ना कराए भैया, कान पकड़ी, तू अबा करी तो 14 चक्कर हम कान पकड़ उठा बैठा, लेकिन हम ई करे ना, जब ई मेहरारू हमार हमें मारी बर्बाद करके तब छोड़ी है। मेहरारू कहे भैया दिखाओ आयो ना। ए तुहें बताई थे, आज रतिया पूरी यही खती बहुत झगड़ा बा हमरे मेहरारू से। हाँ। और रतिया भर हम उठा अपने बेडा पर और बैठा रह गए, आँख नाई लाग। तुहें बताई थे जैसे उगरी तैसे लतवा से मारे भक्क से जाए गुरुवरिया गिरी। ओहो। कहे कराए तबाही नसबंदी, कराए तबाही नसबंदी। बहुत तंग किया है। तंग। तंग तुहें बताई थे ना कि अब तो का बात, हमें कहा थे कि नसबंदी कराई लो, नहीं तो हम नैहरे भाग जाब। अब बताओ, इहो कोनो वो बदतमीजी हुआ है, हाँ? अरे भैया, अब हम का बताई दी बाबू, तोरे दो जन के बीच एक मामला है, तोरे दो जने सुलटाओ कोनो मेर और का, हमरे का बता हम नसबंदी कराई ली, और ये हुआँ जाए नैहरे में यहाँ जाए के छर्रा उठावे, लीला का पा, का, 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 हाँ, इनको हम कहते हैं आज इन्हें सजवा दे, अगर अब कहूँ नसबंदी कराओ कहें संदीप भैया, तो उनका हम दिया बंद कस कर अरे चलो ठीक है, उनका जाओ समझाओ, समझाओ भैया, हाँ। अब हम चली थे यार। ठीक है भैया, ठीक बाबू, ठीक, नमस्कार, नमस्कार भैया। हाँ, बहुत भले भैया बतायो, हम वैसो नहीं करावे राजी रहन, और अब तो और कतई ना कराइबे नसबंदी। वह बताई तो भैया, हम कहे चली मिल गई, देखी कमलेश भैया था उनका। ठीक है, और का भैया, भले बताए भैया रे बाप, भले बताए भैया, ये तो मेहरारू हमें भिखार के तब छोड़त हो। अब करो, जाओ अपना, छोड़ नैहरे चली जाबो, कोनो बात नहीं, हमहू ना कराए नसबंदी। तू चली जाबो, तुमका मर्द मिलिहैं तो हमहू दूसर मेहरारू ले आए। जब अपने पास हथियार रही कामयाब, तो 50 जनी पूछिए, समझे? दादा रे बाप, चला हमने नसबंदी करो।